हाय रे मोरी मैया, बड़की जिज्जी खेतवा में केतना गोभी फरा बा रे बपई। देखत हो भैया बाबू लोग, अगर अब्बा बड़की जिज्जी से दुई फूल गोभी मांगी तो देती नाहीं हुए, पट्टे बहाना करती कि जाओ बहिनी, हमरे आँखी में लगावे के नाहीं है। और ये देखो समनवा केतना गोभी फरा है। अरे हे दखिनहा हे। हाँ रे दादा, तू तो हमें डरवाए दियो, हम तो जानी बड़की जिज्जी हुए। का हो ललका जिज्जी, बताओ, जल्दी बताओ। देखो, फूल गोभिया चोराइबू तो हमें देवे के परी, एका तो जान लिहू, नाहीं तो हम बड़की जिज्जी से कह देबे। आ जा ललका जिज्जी, मने इतना गोभी है, आधा तुहें दे देब, आधा अपना ले लिया, लेकिन बड़की जिज्जी से कहू वहू ना ललका जिज्जी, नाहीं तो जाने भगवान बड़की जिज्जी पानी पी पी के गरियइहैं। ठीक है, कहब तो नाहीं, लेकिन आधा हमें देवे के परी। हाँ, अच्छा ठीक बाटे, हम जात है तूरे अब। जिंदगी में पहली बार बड़की जिज्जी के खेती में चोरी करत है, भगवान बचायो, नाहीं तो बड़की जिज्जी जान जइहें तो राम जाने भूडोल मचा दिहें भूडोल। अरे के हुए हो खेतवा में हल्ला गुहार मचाए है? अरे ये ललका जिज्जी, लागत है बड़की जिज्जी हुए, जल्दी से भागो लेके गोभिया रे दादा। अरे भागो ललका जिज्जी भागो, बड़की जिज्जी आवत ही रे दादा। अरे जा बहिनी, जवन करम कइ दिहू दादा, हम कब्बो अपने जिंदगी में नाहीं करे रहन रे मोरी मैया हो। मने पकड़वाए दिहू बड़की जिज्जी से, मनवे आवत ही, कौनी भगबो है, कौनी भगबो। अरे ये ललका जिज्जी, हम्मे काहे डांटत है हो? मने हम तो जवन करन तवन है, आधा तुहुं तो देहन, अब ही खेतवा में बहाए दे, भाग चली। अरे कवन लड़के हो रे, कवन लड़के हो, गोभिया नास कर दे हमार दहिजरा पुतवा यहाँ। हाय रे मोरी मैया, ई ललका, ई दखिनहा हमरा खेतवा में गोभी तूरत रहिन। हाय रे मोरी बपई रे दादा। दखिनहा, दखिनहा हो, ए दखिनहा, दखिनहिया, ए दखिनहिया। ललका, ए ललका, अरे हे ललका, हे। हे मोरी मैया, हे मोरी बपई, का होई गई? दुनू जनी हमरे खेतवा में काहे परी हैं दादा? इनके तो ससिया नाई चलत है, कौनो मार ओर के बहाई के हमरे खेतवा में का दादा। ए दखिनहा, दखिनहा हो, उठा रे, उठ। अरे दखिनहा, ई का होई गए हो? अरे दादा, हम ये खेतवा में कैसे आइ गए हो? हम ये खेतवा में कैसे आइ गए रे मोरी मैया? अरे मोरे दादा रे बपई रे मोरी मैया, हम तो जात हैं घास काटे, खेतवा में कैसे आइ गए रे बप्पा? अरे बड़की जिज्जी, तू कैसे खेतवा में आइ गऊ दादा? अरे ललका जिज्जी, इन्हें के यहाँ मार के बहा दिस खेतवा में रे दादा? अरे हमार बहिनी, हमरे होश बाटे, हमरे दुनू जनी जात रहन गन्ना छोले। ओही खेतवा में गोभिया एक मिला चोरावत रहा, जैसे हमरे सब कहन गोहार लागो गोभिया चोरा लेत बाटे बड़की जिज्जी के, तैसे बहकूटिस बहकूट के बेहोश के कहीं फेंक दिस रे मोर जिज्जी। अरे उ दहिजरा पूत कौन रहा भगवती गाड़ा, ओकर खटिया निकले, ओकर पचहन निकले। अरे हमारे जिज्जी, उ दहिजरा के पूत नहीं बउरा गाड़ा, हम्मे बहुते मारिस है। मुड़ा उड़ा बहु पिरात बा हमारे जिज्जी, गन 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 नाचत बाटे। अरे ये मोरी मैया, ई नीक नाई कहे। उठो दखिनहा उठो, मने किए हमरे खेतवा में गोभिया चोरावत रहा, यहाँ किए चोरावत रहा कि तोहरा सबका मारिस एतना कुल्ला आए? अरे हमार जिज्जी, देखो केतना गोभिया तूरे रहा, जैसे हमरे सब गोहरिया लगाए तैसे मारिस कूट डारिस हमारे जिज्जी, अब किया किया के तन्ने के फोरिया डारिस रे हमारे जिज्जी। हाय रे दादा, हाय रे मोरी माई, आवे, आवे झिनकुआ के बप्पा, तब इनके सबका हम कुटवाए दीत है। ई कहाँ के चोर रहे? ई विदेशी चोर रहन का? मारिन हमार गोभिया सत्यानाश कर दिहन रे बपई। अबहिन कलिया पूरा खेतवा बिकात रहा गोभिया के 20,000 में। हम कहन नाई झिनकू के बप्पा रहे तो दू चार घर हईन खइहाँ भर ही के। अरे हमारे जिज्जी, हम्मे उठे भर के शक्तिया नाई लागत है। चोरवा बहु विध मारे बा हमारे जिज्जी, कहाँ कहाँ मारे बाटे, हम तुहें का बताई रे जिज्जी। मुड़वा मारिस, मुड़वा बहुत दिन से पिरात रहा हमारे जिज्जी, अब तो और मुड़वा पिराए लागी। अरे हमारे जिज्जी, हम्मे बहु विध मारिस, हम दौड़त जात रहन तोरे लगे कि ला जनाए दी, बस हम्मे घिर्राए के मारिस रे हमारे जिज्जी। अच्छा या ललका दखिनहा, जितना गोभिया तूरे बाटे कुल उठा के लेके चला घरे। आवे वा दहिजरा के पूतवन का मोछ दार उखाड़ लियब लौड़ के पूते का। कहाँ के चोर रहे, चचवा लतवा रहे के परनवा हाथ से निकल जाए, वही लागे बन बिगड़ जइहैं। अरे हमारे जिज्जी, इतना मोट मोट चोरवे रहन गधा है, हमारे जिज्जी मार के भाग गइन गन्नवा खेतवा में। अरे हमारे जिज्जी, इतना भनना भननाए हमरे दुनू जन के मारिस जिज्जी कि का बताई तुमसे। अरे हमार जिज्जी हो, हमार तो अंगे अंग पिरात बाटे। हमार जिज्जी, हमार जिंदगिया कैसे पार होई रे दादा। अरे हमार जिज्जी हो, हम घरा नाहीं जा पाइबो।